सुर चुप रहबा, ना तो निकल देखो रे हम जाई। नहीं बाबू, बात कर। बात सुना। अब लड़की से तोरे हम कुछ पूछ लेई। हाँ, पूछ ले। तोरे कै तक गिनती आवत है? अरे राम रे, जौन बिटिया बाटइ ने, ऐसे एकदम जीव बियाइ गवा बाटइ। अब की कैसे जौन है शादी सेट हो जातइ। का रे पढ़त है? माई, इस फूल छापे बैठी है, इतना तेज का मारा तू? फूल छापे बैठी हउ, पढ़ाई बैठी हउ। हम ना पढ़ब। हम ना पढ़ब। देखई वाले आवत हैं तोहका देखई। आ जवन आहे, जवन जवन हम रटावत है, ओकर रटला उहे उहे पूछिहीं। चला ठीक बा, रटावा, का रटाउबू? का रटाउबू? लिखे के नाई, बैठी हैं फूल छापई। चल पढ़। देख, कहीं पूछिहीं, क से त बताई दिहे, क से कबूतर। क से कबूतर। हाँ, और ग से गमला। ग से गमला। क से कबूतर। क से कबूतर। ग से गमला। ग से गमला। याद होइ गए? हाँ। हाँ, अब तो हमें सुनावा। क से कबूतर। हाँ। ग से गमला। हाँ, एका होइ गवा। और पढ़ ले। एक। एक बी। एक बी नाई, पहले एक गिनती याद करा। एक। हाँ, दुई। दुई। पाँच। पाँच। 10। 10। हाँ, याद होइ गए ना? ठीक बा। बतावा। एक, दुई, पाँच, 10। हाँ, एकदम याद कइले और रटला। और अच्छा बतावा, कहीं A for? A for ball. नाही, बॉल नाही होत, एप्पल होत है। नाही, नाही माई, तू गलत बताऊ, ए फॉर चप्पल होत है। हाँ, उठा के मारब तोहका ना, गलवा सही होइ जाबू। माई नहीं, दिन भर खाली जही जौन है बागी में घूमही और अहन दिन भर आवत है, पढ़े लिखे के नाई। हटा, हम ना पढ़ पढ़ब। लिख लिया, नहीं ते नहीं कि नहीं ने, तहरो बियाह शादी न होए। अरे शांत रहे दीदी, पकड़ा पहले तू, पकड़ा। बिजली तो ठहा तारू, दिलवा पा हमारा हो, अपन, अरे हे दीदी, अब हाँ, डोलाउबू कमर जवन है, धर मोबाइल धर, हमें दे। पढ़ाई बैठी हैं तो मोबाइल चलावत यही हैं। सुनात नाई बाटई, इहीं पारी रहबू तो हूँ, जैसे इनकर बावन जगह से आवत है, नहिया नहिया चला जाता है ना। हे दीदी हे, चले होए बागी में ना, उनका का बोला, उनका नमो ना याद, रामलाल बहू के ना टिकरो तोल लाए होए। कहियो पकड़े ना, धई कूचत तोहका से, तब तू से बढ़िया अबे ओह दिन तोहे बुढ़िया दौड़ाए रही ना, मारे बरे कोने कोने भागत रहे बिट्टी। हाँ, तोहन कहे भुलाई गई, हाँ, भुलाई गई। भुलाई गई। अच्छा, बकवास जिन करा, एका पढ़ा, पढ़ा जल्दी से याद करा। अबे आवत होई देखई, जौन है तिही जो 50 जगह नहिया उठता है, इनका बियाह है, अबकी जगह सेट हो जाई। ठीक बा, जा ना का मूड़े पे चढ़ी बाटू। हाँ, याद करके सुनावा हमका। हाँ, क से खबोतर। हाँ, ग से गमला। घड़ी। गमला होत है। पढ़ा दीदी, हम पढ़ावा। काऊ पढ़ाई तो का हम? हे माई, पढ़ ले, जाए दे, ले जा। दुनो जनी जौन बाटू पढ़े लिखे के नाई ने, ई जिंदगी भर गोबरई काढ़त रह जात जाबू, ठेकान ना लागे ससुरे में। जैसे तू गोबर काढ़, वैसे हम उसे काढ़ लेम ना दीदी। इहे सहूर बा, माई जबान लड़ावत जा। अच्छा बताओ, लोग कहे ना है, जैसे माई वैसे धिया, जैसे काकर वैसे बिया। अरे तोहरे संग मोहे के लागा, ई सहूर तो होत नाई बेटा, एक पैसा के पढ़ाई लिखाई तो आवत नाई बेटा। हमें ना सहूर ना सीखे के बा। ओइसे गाँव भी ताना मारत हैं कि उनका जौन है बिटिया एक भैंस से होइए, ओकर 72 जगह से देखुआरी होत बा, कतौ सदियन सेट होत बाटई। ऐसे कहत हिन? आ, कहत हिन तो हइये। अगर उनका सके दिखा दी, अगर आज लगी लड़के लगी भाग ले दू चार ठी तब? हाँ, दू चार ठी लड़के लगी भाग लेही, सहूर नाई होत बोले के। हाँ दीदी, ठीक है कहत हूँ ना। हाँ, हम दुनू जनी भाग ले, पैसो बच जाए। ना, ना, हे दीदी, हम ना, तू। फोन दे दो हमें। दे, हम बतिया ले। रुक, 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 रुक। चलावे के सहूर नाई ने। हेलो। हेलो। हाँ भैया। अरे, कहा तही ना, आज हम अपन लड़कियों ले आए, क्या होते देखे तोरे बिटिया के। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, कब आउबा? बस, बस, हम घरे से तुरंत निकले वाला ही, जानता हूँ, अब गाड़ी अब बहरे मार लगाए बेटवा, हम तुरंत ओकर ले आए, क्या होता है यहाँ? हाँ, हाँ, ठीक बा, जल्दी से आवा तब। हाँ, बस, बस, हम तुरंत आए और पूरी व्यवस्था अपन टाइम से कह रहा, तू लड़की अपन जो है नहवा धोवा के तैयार कह रहा है। हाँ, ठीक है, ठीक है, रखा। हे, हे माई, रुक, हम बतिया ले। आज छोटकी के देखै आवत है। नाते बाते के फोन है तो लबर लबर करत जात। छोटकी के देखै आवत है। नहीं तो का देखै आवत है। चल उठ जल्दी। हम बियाह ना करब। हे, हे, हे माई, हे। एक शब्द बोला जिन जा, उठा जल्दी से तैयारी करा, कुर्सी उर्सी ला हम बियाह ना करब, हम जाते घरे में सोवे। ए दीदी, हे चला टिकोरा तोरे आए। बक तुम टिकोरो तोड़ने जाओ। चल, चल तैयार हो और तै कुर्सी उर्सी लगा जल्दी से। ले आओ। ठीक बा, जात है। रानी ना यही। हे my mobile दे दे, रील पहले मोबाइल ना दे, पहले कुर्सी ले आओ, लगाओ। ले आओ। केहू नौकरानी नहीं है। का करबू तू? हम रील बनाउब और जब बागी में आम तोड़ब। लइया धई तू, मेहमान आवत है ना, ढेर नाटक जिन देखाऊ, चलिन जाऊ। कबित्तर गाढ़त हइन हो। सोचत है कैसे शादी सेट हो जाए अब की बिटिया के, पीछे छुटई। माई, आराम मिलत है। रुको, तोहका हम आराम देवा। हाँ। आय, आय। बस बोलत नाही त अपने मन के भाई हो, उल्टा ही काम करत ही हो। खटिया कुर्सी लगा के आता। भें भें लगाए ही हैं। हमार जौन है सांस तर ऊपर होत बोलत बोलत। उतर जल्दी, उतर। मर जा। उतर। हमार में दिल लगवावत हो ना। अरे! गिर दे भाई, अड्डे बड्डे काम करे आवत है। जो अंदर, हम लगा लेते, जो। तू हिन तो कहो कुर्सी लगा के। निचवा काहे लगावे के? निचवा काहे हो? निचवा काहे लगावे के? निचवा काहे लगावे के? कल तोर मुँह में लगाई। ऐसे जौन सुड़ा हो दांत ले जे हो। जे ओका कह तैयार हो जाए बढ़िया, जे हम लगा लेते ही है। हरामखोर, अइसन औलाद केहू के न रहइ ने, तबे ठीक बाटइ। दुइ बिटिया हैं, दुनो मारे हैं, एकदम करेजा खाए लइ गई हैं। कुर्सी लगाए दे, अब जाई देखी ओका। रोक पहले। बाबू, कब्बे से लिया के चलवावत है गाड़ी, कहाँ ओकर घर बा लड़की के? अरे ससुर, बियाह तोहार होए, लड़की घर हम पता करब? और के पता करे? तू न पता करब त का हम पता करब? चुप रहो ससुर, वहाँ पट्ट से मारब, ठीक बा? कहाँ बा? कहाँ बा? चल, अबे मिल जाए अपने आप आगे। चलता रहो। ठीक बा। हाँ, चल। ले चल घर। चल आगे पूछी थे। केस बाबू, हथवा हमार इधर उधर मसकत है, अब गिरा पर आ जब लेबत चल। अरे। अरे ससुर, झटका झटका मारे, हमें दमक मरी जाई, पुरनिया आदमी। ससुर, हवाई जहाज ले बाटे। अरे। सहूर नाइन ससुर चलावे गाड़ी। हमरे हथवा खंडिल बनाई ली ना का बाबू तू? ले चल वाला अब कुर्सी उर्सी ले चल। ले चल। चला। आराम से, अब्बे पीटे तोका ससुर हम। जा पूछ के आवा। ससुर पुरनिया हो, हम जा पूछे रे? नाहीं, हम जाब। अरे ससुर, बाप जबान लड़उबे तू। ससुर तोका पैदा के हम 18 साल कइ दे, और तू ससुर बाप जबान लड़ावत है। हमार बियाह होत बाटे, हम पहिले ना जाब बाबू, तू जा पहिले पूछ के आवा। तू आ जाए, माउर बांध ले बाटे। रुक जा। अरे राम हो। आओ। पछवा से आई हम हूँ। अरे ससुर, तोहार साइत निकलवा परे। हाँ, करे? चला बाबू। ससुर, ढेपावा काजल लगा लिया एक बीतक में। अरे ससुर, रह गया। अबहीं देख ओख लेई तब। करे, हम कहा देते अपने भौजी वाले चुनरिया का लाई है? अबहीं देख लेई तब। अरे ससुर, एकदम बरदबोंगा यार, का मेहरारू चुनरी लेके आई है? चल सारे, नाक कटावत है, चल आगे आगे। ए, लड़किया सारे दें भगवान, चार दिन पाछे दें, लेकिन अच्छे से दें। आओ बाबू, आवा। हाँ ससुर, यार बैठ यार। अरे केहू बा? आवत हऊ? आवा, केहू बा? हाँ भैया, आ गया। हाँ, आ बैठे, गए। बैठे, बैठे, पानी उनी लेके आवत ही है। बैठे। कुर्सी फुर्सी गन्नवाए, कुल माटी कूटी लाग बा, बैठी ऐसे। अरे, जौन हमारे एक बिटियो बाटे ने, उहे गंदा कइ दिहे होए और पोछे ओछे रहे, बैठे। चला, ठीक बा। हाँ, बैठे, पानी उनी लेके आवत ही। बाबू, लड़की यही है क्या? अरे ससुर, दुल्हन बा, खोल मुँह। बाबू, लड़की है, ये लड़की है, पहले चाट लेबा ससुर तू। नाही, मेहरारू के जमान रही तबे कहत ही। लड़की के माई आए ससुर। अच्छा। तो? ला, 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 दमाद, पानी पी ले, ला। अरे। पहले हमरे बाबू के दा। नहीं, तू पिए। अरे, पहले दमाद के पियबू, बेटवा हमार संस्कारी है। पी ले, अच्छा, तू ही पी ले। ठीक बा, एक काम करे। हाँ। का करी रे, बताऊ? लड़की दिखाओ और का? लड़की दिखावा। अच्छा, ठीक बा, लिया का। हाँ। है। लड़की दिखाओ, तुरंत लेट न करा। लेके आवा, तैने पानी पीबे? नहीं बाबू, हम ना पिए। चल ठीक है। अरे लड़की जल्दी से ले आके आवत जा। और सुन, पहले बात सुन। हाँ बाबू। ससुर चिबिल्लाई जिन के, ठीक बा? ठीक बा। शांति से बैठे रहे, जौन पूछे हुए बताए। और ससुर अगर अबकी शादी कैंसिल भा ना, तोका फिर हम मुँह के मारब। ठीक बाबू। ये बिट्टी। का? यार बैठ यार, रच के बतिया बेटी। हाँ। हाँ यार ठीक बा, दूरी रच के बैठा कह दा। तू के है यार? लड़किया के बाप है। अच्छा। हाँ। ओ के है इनका जराहू? लड़की तो पगलेट है क्या? शांति से बैठी रहा, ज्यादा जिन बोला। हे, हे माई, हे ऑर्केस्ट्रा वाले आए हैं का? अरे, ये दोनों जनी हमार नाक नुकरे कुल कटाई देबू। हाँ, के है? जीजा है तो जीजा। पिज्जा? जीजा हैं। अब फालतू जिन बोलू, नहीं फिर मारब ही। बात बात पे मारा तू मुस्कियात हो। देखा, फालतू बात जिन करा, हमारे पास समय ना है, ठीक बा? जितना खातिर आए, काम वाली बात करा। हाँ, तो काम वाली बात कइ ले। हाँ। बाबू, लड़की ये कहाँ बा? अरे ससुर, तू पगलेट है, यो पगलेट है, लड़की है, लड़किया तू है। लड़की ये है इन्हें? हाँ, अब लड़किया ये है ना, ठीक? हाँ? हम लड़की के बाप है। इनसे हमार बियाह है? नहीं, उठा हुआ स्वयंवर। ही। बाबू, लड़की के कर रोक लिया। ए, का पकड़ा है? के आटा? पकड़ बो। बिट्टी परेशान जिन करा। बाहर जा, लड़की बाहर जा। हे, दाढ़ी के देखा, दाढ़ी के। अरे, दाढ़ी के बाबू देखा। मार देब हम इनका। बाहर रहा बच्चा, बाहर रहा, काहे परेशान करत हो लड़किया के, बाहर रहा। अरे बिटिया हमार देखत है, ओरिजिनल है कि नकली है? बात सुन ले। हाँ, बताओ। बात सुन ओकर ले। नकली लागत बा। अच्छा, शांत रहा। सुर चुप रहा बा, नहीं तो इनकल देखो रे हम जाई। नहीं बाबू, बात करत हूँ। बात सुना। अब लड़की से तोरे हम कुछ पूछ लेई। हाँ, पूछ ले। तोरे कै तक गिनती आवत है? गिनती? हाँ। पूरा आवत हमरे बिटिया, पूरा आवत है। गिनती 5 तक। पूरा आवत है, तू पूछा। हाँ, पूरा आवत है। 5 तक? नहीं, पूरा आवत है। पूरा? हाँ। अच्छा, ई बतावा तू। हाँ। 9 में कै दहाई कै इकाई होत है? 9 में? हाँ। दुई दहाई दुई इकाई। बहुत पढ़े में बाटू बिटिया तू। अभी बतावा, क माने का होत है? क माने? हाँ। क माने खरगोश। बच्चा बहुत आगे जाबू, तोहार बियाह जल्दी ही होए। अभी बतावा। हाँ। 69 में का होत है, कै दहाई कै इकाई होत है? 69 में? हाँ। पाँच दहाई नौ इकाई। ठीक बा, जानत हो? हाँ। शादी हमका जमत ना है, तोहार बिटिया में ना जमत बा, देखा मुँहे पे नहीं आउब तो तोहार से बाद में बदनामी होए। हमका पसंद ना लड़की तोहार, बताई बात सफा। ते का तोहार बेटौना बहुत निक के बाटे? का भा? का भा? ढेपहवा काजल लगाई के आई हैं, चुनरी ओढ़ के आई हैं, तू सोचत हमार बेटऊ बहुत निक बा? अरे तो हमरे लड़के से तोका जौन पूछे के पूछ ले, कुल बताई देई। अच्छा, मैं पूछ लेत हई। हाँ, पूछ ले। पूछे तो। हाँ, चला बताओ, पहले बाप आए रहन कि पहले तू आए रहा? पहले हम आए रहे। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। और कुछ बताई देहन, बताई देहन, हम समझ गए। का समझ के बताओ? अरे, जितना बाटे उतना हम जानत ही है। और पूछ ला। और का पूछ अच्छा, ले? ए के काव कहत हन? ए के काव कहत हन? मतलब ABCD कई अक्षर होत है? 44। हाँ, बहुत नीक कहा तू, बहुत देखा, तो बहुत बताई, बात सुन ला, बात सुना। जो लड़के ना है ना, लड़के के ना देख जा, ठीक बा? लड़की पढ़ी लिखी चाही। अरे हे नतिगाड़ू ससुरऊ, तोहई हम बताई देई, लड़की जौन ही ना, वो चार दीवारी के अंदर रहत हिन, लड़के जौन है ना, चारों कति मुँह मरावत हिन, उनका ज्यादा पूछा है, लड़की तो कौनो चल जाए। बाबू देख ले, दाढ़ी उपाड़न मार देब हम एका। अब ओहर जाए दिन त ही खड़ी रहे। माई के है नचनिया है ना? चुप रहो, चुप रहो, रिश्तेदार है ना, चुप। हम चला जाई? नाही जा जिन, और जौन बतियाई, फिर बतियाई ले। देखा, लड़की अगर पढ़ी लिखी रहे, अपन उ घर संभारे, अपन लड़के बच्चा देखे, पढ़ाई ले, लड़किया त कतौ भी अपन बहरे कमइहैं। अरे, वो कमाई के पहले देइहैं। शांत रहा। तू कहू दीदी रिश्तेदार है ना, पुड़िया कहाँ बाटे, हम खाबे। अबे दांत तोड़ देब तोहर मार के हम। देखा, एक बात कहत ही, तोहर लड़की वैसे बा, हमार लड़की वैसे बाटे, जोड़ी जमत है, बियाह कइले। देखा, कुल बात छोड़ा, हम ना तोरे बिटिया से बियाह कैसो न कैसो कइ लेब, ठीक है? हाँ। लेकिन तोरे बिटिया से हम अकेले में बात करब। बुढ़ाई दाएं तू छठियाई गया है, लड़के बात करत हन कि बुढ़ाऊ बात करत हन? हमरे यहाँ सिस्टम उल्टा है, ठीक है? हमरे यहाँ ना जौन लड़के के बाप होता ना, वो अपने पतोह से अकेले में बात करत है। अच्छा, मतलब लड़के ना बात करे? लड़किया करे, लड़के बाद में करे, पहले ओकर बाप बात करे, ठीक बा? जब हमका पसंद आए तो फिर लड़किया हमार पसंद करे। तो ये देख के ना पसंद कर पावता है? अरे कुछ पर्सनल बातचीत करे के बा ना। हाँ, तो ओकर बदले लड़किया जात है। अरे नहीं, पहले हमरे बाबू बात करें तब हम बात करब। देखू। दस ये रुक ना आती। हाँ, ए बिटिया, आवा चला बात करी तोसी। जा, आवा। जा। जा, कैसे आवा। बियाह हो जाई? दीदी, एक की जा। जौनी बुढ़वा नदी करा जाता, वही कह के जात है। आवा। आवा बिटिया, बैठे। बैठे। पहले बात सुना। हाँ। जानता हूँ, हमार जौन बेटवा ना है, उ ना ओका हम परदेस कमाए भेज देइत है। हाँ। तो घरे ना हम अकेले रहित है, तो ओका ना हमार देख रेख करे के पड़े और हमार जो मतलब सेवा पानी करे के पड़े, ओकरे बाद हर चीज, खाना पानी, हमार कपड़ा लत्ता टाइम टाइम धोए के पड़े, हर चीज मतलब कुल मिलाए तो ओका हमार सेवा करे के पड़े और बेटवा हमार बहरे कमाए कमाए हमको पैसे दे। नदीगढ़ तू छठियाई गया का बुढ़ऊ बुढ़ापा में? हमार मन से तू परदेस रहे तो हम अकेले रहबे? अरे बच्चा, ऐसे काहे बोलता हूँ? अगर वो कमाए ना तो पैसा घरे में आए ना तो घर कैसे चले? हम अपने मन से दुख साथे रहम ना। पहले बात सुना, घरे के मालिक हम है, सारा पूरी व्यवस्था घरे के हम देखब, ठीक है? तो ओका सिर्फ और सिर्फ काम करे के रहे बस घरे के, हाँ? नहीं, हम ना। ना मनबू? नहीं। तब जाए हम शादी कैंसिल करा देई? जा कराई दे। जात ही हम। नहीं, नहीं, रुका। ठीक बा, जैसे कहता हम एकदम सही से करब। अब आए हम जाब शादी कैंसिल करा के, नहीं, नहीं, लड़के अपन ले चला नहीं, जाब। बुढ़ऊ, ऐसे जिन करा, हमार बहुत शादी टूटी बा। हाँ, तो तोहार महतारी दुनिया में हाथ मलबू। त लेकिन तू बुढ़ापा, बुढ़ाई दाई, तनी अपने बारे में सोचा, जो ना पतोहू अकेले कैसे बिना मन से दुख रहे। तो का खाना बनवे के बा, कपड़ा धोवे के बा, तो का हुआं पहाड़ तोड़े के बा का? वही तो हमसे नाहीं होत। तो का पहाड़ ना ढकेले के, ठीक बा? टाइम टाइम से खाना बना देते, हमका चाय बना के दे के आए, और कबो कबो कॉफी बना के दे के आए। ठीक बा, ठीक बा, जा। और हमका तोका ना बीड़ी धराई दे के परे, हम काहे बीड़ी पीत है। तो वही हम ना सब मुँह में धराई देब। और ना सुरती बनाई दे के परे हमें। हाँ, ठीक बा, हम गांजो पियाई थी। चले बेटी के तब? हाँ, ठीक बा, चला। शादी फिक्स बने? हाँ, फिक्स हमार सेवा करबू? एकदम करब। तब हम हाँ कह देई? हाँ, हाँ, कह दे। ठीक बा, आओ बेटी। ठीक बा, आगे, आगे चला, आवत है। आवा। बुढ़ऊ नदी गाड़ू, तू जितना सेवा पतोह से करवावे के चक्कर में पड़ा है ना, हमें तो लागत है ना बुढ़ऊ ना अपने चक्कर में पड़ा है। बेटवा खाली ना नाम बरे शादी करवावत है। एक आध दिन ना गुस्सा लगे ना, इनका खाली खाना में जहर दे के निपोर देब, हैजा पीटू के। आवा, आवा बेटिया। जानता हूँ, शादी जौन बना एकदम फिक्स बा, एकदम शादी पक्की बा। बड़ी बात होई। हाँ, जौन पतोह बा हमार ना, हाँ। एकदम सोना ऐस बा, जान ला हमरे यहाँ ना राज करे तोहार। ठीक है। हाँ, तोहार बिटिया राज करे, हाँ। और हमार बेटवा जौन बा ना, ई जौन है परदेस रहे, तोरे जौन बिटिया बा ना, देखभाल हमार करे के पड़े। चल, ठीक है। हाँ, और कुछ तोका कहे वाहे के बा? नहीं, नहीं, हमें कुछ नहीं कहे, बस बियाह पक्का कर लिया। पक्का? बाबू, बतला लिया तू? हाँ। का बतलाना है? ससुर, तोहार बियाह होत बा ना, हाँ। तो उतने तो सारे खुश रहो। ठीक बा। बियाह सुन ले, बियाह होत बा, तो खुश हो जा, ठीक बा? अब ज्यादा ई का बा? हाँ, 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 ये दे दे। दाई, जब लड़की पसंद होइगी, कुछ दान दक्षिणा और शादी फिक्स होए तो कैसे, तबै तो मानब जब कुछ धरबा। अरे, सांस ले ले। चबर चबर कह रहा वो, सांस ला। देखा, मेरे बिटिया को रोवाई दी है तू। चुप रहा, चुप रहा, देइहैं अब्बई। हे, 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 कैसे रहो? बाबू, देख लब्बे, इनका बहुत मारब हम। पहले बात सुन ला, रुका। देखा, पैसा हमरे लगे बाने, तोरे ले पैसा बारे, तोरे ले हो दे दे, हमरे ले ना। हाँ, दे दे हमका। हे, दे दे। बियाह हमार होता है। चुप, हट। जल्दी निकाला। ए, ससुर, थाली वाली फाड़ देबा। ला बा। रुक जा, ए लड़की। रुक जा। वाला हमका दे। पहले बात सुन। बाबू, एक ही नोट दे, हाँ। पकड़े का। दू दू ना ले बा। ए, हाँ। पहले बात सुन ला, कहा था ही। ज्यादा हल्ला ना मचावा। हम क्यों ना देब? अच्छा, ठीक बा, बैठ। देखा, 100 रुपये बा, ठीक बा? हाँ। 100 रुपया अगर खुल्ला नाहीं बा, दुनो जनी आधा आधा फाड़ फाड़ ले लो, पकड़ा। आधा फाड़ी? फाड़ी, हाँ, फाड़ी। हाँ, फाड़ दा। अरे, बाँट के ले लू, एकर मतलब है ना, छोटा कराई तब लू, दुनो जनी बाई लग जात। अच्छा, हे दे दे हमारा ते। अब हमसे जाई? हाँ। 100 ठी और दे दे, हो गए। अरे, उतना ही बा, अबे ना सिर्फ शादी सेट होत बा, ठीक बा? जब शादी हो जाए, एंगेजमेंट हो जाए, सगाई उगाई हो जाए ना, ओकरा तोहरे पैसा ना, बहुत पैसा देब। 10 रुपया हमका दे दे। नहीं, अंगूठी पहनावा। अबे अंगूठी नहीं पहना जाए, अबे अंगूठी हमसे ना लाई जाए, समझाओ तू ना अपनी बिटिया, पगलेट है क्या? जा, जा, जमाना है। हे, चली रे अब। हाँ, चला बाबू। फाड़ के तहर मारा, चल। नहीं शांति से बैठी रहा। आओ। ए, पैसा दे दे जा। चल आओ। हे, चल यार, हे, हे, हे। चुप रे। तू सब है ना, एकदम मारे हो ना, एकदम हमार दिमाग खराब करके रख दे हाथ गऊ है। दीदी, दे दे, लबर, बताए लबर, लबर, लबर लगाए हाथ गई हैं। जा, जा, पानी पूरी लियाओ। पानी पूरी? हाँ, पानी पूरी खावा जाए। हाँ, जा। हाँ, जा, जाते हैं लेके आओ ना। और चाउमीनो ले आए। चाउमीन? हाँ। तो कब दिन आए? अरे, कैसे बियाह हो जात, तुमसे ना हमार पीछा छूट जाता है। पता ना किसको तू महतारी उनसे पीछा छुड़ावे चाहती है, कि एक से महतारी हम सोचत हिन कि हमरे जिगर के टुकड़ा हमसे दूर ही ना होई। वैसे तोहर से सहूरे बाटे, का करी हम? ते हम जाते घर में आराम से सोवई, अब जिन बोलाऊ हम दोबारा। चल, चल, गाड़ी चलाओ। बाबू, अब की तू चलाउत है? अरे ससुर, पुरानिया मनई, हाथ गोड़ तोड़ब। ठीक बा। ले चल। आवतो खमाइन से, जातो खमाइन से। अरे ससुर, जना बरधा बा, जना साइकिल है, मेहनत लागे। गाड़ी में पेट्रोल डारा, धुआं उड़ावा। अब्बे खत्म हो जाए पेट्रोल, तो हम ठेलवाउब हम। हाँ, ठीक बा। चला बैठे। रुक जा। चल। सही से बैठे बाबू। हाँ, ले चल। ले चल, शादी तोर फिक्स हो गया ना, चलते गोला देखाओ। ठीक बाबू। हाँ, चल। No, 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 no.